छेदी भैया, दुलहिनिया का किहो? अरे ई कुल चटान कैसे हो भैया तोहरे सब? कल्लू बाबू, बोलत काहे नहीं हो? का भई बताओ, ई का भई? अरे कुछ बोले खरती बचा होई तब तो बोलिहैं। दामाद जी, का भ, बोलबो कुछ? अरे अम्मा, अब का बोली, बहुत कुल मारिन रतिया भर बान्हि के, उ मेर मारिन है कि पूछो ना। अरे ए मोरे मैया, का होई गे भैया, तनिका बतौतो, का होई गे, कैसे मार वार गयो भैया तोहरे सब? आहि रे मोरी मैया, हे मोरी मैया, का होई गे दादा? अरे मम्मी, बहुत मारे हम्मे, कुल सारे खुटिया में टांग दिए रहे मम्मी, बहुत मारे कुल लड़िकवा मिलके हम्मे। मने दहिजरा क पूते हमरे लड़िकवो का नाय छोड़ेन भगवती चंद से, मने वहू के मारेन कुल। हे भगवान, का होई गे दादा? चुप हो जाओ कल्लू, चुप हो जाओ, ना रो लल्ला, ना रो, ना रो बच्चा। अब बोलबो का भय रहा कि हमार पारा गरम होत है कि गोंग बना बैठा रहबो सब जने? अरे अब का बोली, हम अपने जिंदगी में नाई सोचे रहन कि यह कुल दिन देखे के परी हम्मे। छेदी हुआँ पहुँचे से पहिले और दुई शीशी मार लिहिन रहिये में, और हुआँ स्टेज पे पी के चला गए। जब उससे दुलहिनिया से बतुआए लागिन तो उनका मुँह गन्हाई गए, वही दुलहिनिया भड़क गए। ओकरे बाद अपने घरा वालन के बुलाए, गाँव वालन के बुलाए, घेराए दिहिस, बान्ह दिहिस रसरी में लई जाके कुर्सी पे भैया। उ मेर मारिन है रतिया भर कुल दादा कि गोड़वा ओड़वा एकदम गोल डारे है दादा। जाओ दहिजरू क पूत नहीं के, मने एक दिन ना पिए होते तब ना चलत, हरामियऊ नहीं के, मारो नाक कटाए धई दिहो तू दलिद्दरऊ। अरे मने कुल गलतिया हमरई बाटे, जब पिछवा बैठ के बोलत हैं, बहुत नसीहत दियत हैं, वह काव कहिन रहा, पूछा, वह नाई पिए रहे, वह पी के वही स्टेजवा पर लड़की छेड़त रहे, पूछ लियो दोनों जने का करत रहे वह। झुरई भैया, सरवा तो सार यहू मार खाए के व्यवस्था बनाए दिहिस हो। वहरिया का भुनभुनात हो, यहरिया देखो, यहरिया, चलो घरे, तब तुहें तूरी थोड़ी कमरा में बंद कइके चलो तू। मने बताओ, ई दहिजरा क पुतवा जहाँ चला जात है, वहाँ मेहररुअन के पीछे खाली लपटियाई जात है। केतना दाई पकड़ गई, मार गए, हमहू केतना दाई मारन, लेकिन सुधरे के नाव नाई लेता है। अब का बताई हमें का? अरे हम स्टेजवा पर रहन, लड़की वड़की नाई छेड़त रहन, खड़ा रहन इनके पिछवा, हम कहन दबे ना, बतुआओ आराम से, हम कुछ होए तो देख लेब हम। चलो घरे, तब हम तुहें देखाई, तो काहे तू परेशान हो, हिलो ना तनिको भर। वही में लाई गो मने दहिजरू पूत लड़िकवा खुनाए लाए, ओकर ध्यान नाई जब तू दे पायो तो का करबो तू? लड़की देखे चक्कर में मने लड़िकवा पिटवाए दिहिन ये। मने लड़िकवा तोहार दूधे क धोआ बा, पूछो सार का करत रहो स्टेजवा पर जाए के। गाना सार वही गाय के सुनावत रहा, गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो। कुल के कुल उहै मेर है दादा, कौने हम काव कही, कुल हमार तो एकदम नरक है, दिमाग दुखी कइ दिहे हैं कुल एकदम से मिल के, बापो पूतो। अ छेदिया, तोरे बाबू कहाँ है रे? अम्मा वन्हे पकड़े हैं वहीं, कुल कहिन है जतना खर्चा लाग बा ओका कुल लाग, एक एक रुपया जोड़ के दई के जायो तब यन्हे छोड़ब हमरे सब। आहि रे मोरी मैया, मने पता नाहीं कौने हाल में होइहैं, का बताई हम, एकदम दिमाग खराब कइके धई दिहे तोहन कुल, और हम का बताई। कोटेदार भैया, तू नाहीं रहे हुआ? अरे रहन भौजी, तबै तो पाई गयन है काम भरे के। ऐसन बरात हम अपने जीवन में नाई किहे रहनी, जान लियो भौजी। पहिले तोहरे सब जाओ, पैसा के इंतजाम करो, वन्हे छोड़ा के लेके आओ अपने बाबू का, जान लियो इज्जत आपन चाहत हो तोहरे सब तो। अब तोहार बियाह हुआ हम करबे न करब दहिजरू क पूत, वैसे तू रहो। अरे भौजी, अब काव कही, सारे पियक्कड़न के साथ जहाँ रही वहीं इहे कुल होई। मने बताओ, जब सार दुल्हवे पिए रहा तो दूसरे के हम काव कही? जैसे महका एकर मुँहा, उ लड़किया जुटे भड़क के कहिस, हम आपन जिंदगी बर्बाद ना कर पाइब, एकरे साथे बियाह हम बिल्कुल करबे न करब। और सही कहिस भाई, क्यों नाई करी, का करे जाई के आपन जिंदगी बर्बाद करे? जब बियाहवा के दिना नाई बख्शत बाय, ते और दिना कैसे छोड़ी, हम नाई जान पाइत बाय। तो सही फैसला लिहिस, कौनो गलत नाई किहिस। गलती पूरी की पूरी अन्हने के बाय। अगर जब दारू ना पिए होते तो ई कुल बवाल होत ना, आराम से बियाह होई गए होत, लड़किनिया घरे आई गए होत तोहरे आज। अरे अब का बताई अम्मा, बहुत बड़ी गलती हुई गई हमसे, अब का बताई, हम बहुत पछताइत है, लेकिन अब का करी हम? अब पछताए कुछ नाहीं मिले वाला है, जाओ रुपये की व्यवस्था करो, फट से लेके जाओ, दई के ओका अपने बाबू के छोड़ा के लेके आओ।